एकदम जीव भी आई के बा। एक काम ढंग से ना सुन सकता है, हरदम कुछ ना कुछ भुलान रहा है। अरे राजू, शांत रह तू, तो हरदम किचकिच किचकिच किहे रहा तू, एक आध दिन तो चैन से रह दे। अच्छा, हम इतना किचकिच किहे रही थे, तो लइके आए हो तो मने बहुत सुशील, संस्कारी, सभ्य वाली, तो अगर हमसे बियाह कर लिए, हमार तो जिंदगी नरक कर दी है। का दुबे भैया, तू जा अंदर जा, भागा अंदर जा। और दुबे भैया, बाटा भले? हाँ, बाही भले। का हो तो मेहररुआ रोज आई, जब आई थी तब देखी किच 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 फाने रहता, कैसे तू है ओकरे संगे? अरे दुबे भैया, का बताई, अब जानता है कि रोज रोज के हर घरे के कहानी है, जानता है, अब घरे में कुल रोज होत रहत है, जाई दे, मेहरारू अहिन, न लड़िए झगड़िए तब उन ठीक से रहिए, जाने। और बतावा, आप कैसे बाटा, बाटा सब ठीक ठाक? दरअसल का रहत है ना, जेकर आदत पड़ गया रहत है लड़े के ना, उनका मुँहवा थोड़ा ना लड़े तो ना ही रह सकते, सही बात कहत है। अरे चला भैया, जाए दे, तब वो जौन कुछ बा करत ही, कहत ही अभी चलत बा कैसे। और बाकी आप सब घरे सब ठीक बा? सब बढ़िया ही चलता है। अच्छा। टेंशन ना भी, यही बा, बरसात बा, पूरा देहिया उहिया सकता सब कुछ। हाँ, का करबो, बरिसिया में तबीयत ये सब गड़बड़ान, हमरो बड़ी तबीयत दिक्कत, दवाई खाई, मार पसीना पसीना होता है। ये जात रहे ना, हाँ। कलियों जात रहे, देखा कुछ चच्चर चच्चर का आवाज आवत था, हम कहा मरचा उरचा जरा था का, तो झाँका, देखा दोनों जने वो लड़त रहे तो ऐसे तो चला गए। हम कहा भाई दूसरे के बीच में आई जब तब आजकल जुग जमाना जाना था, उल्टे के कोई बोल दे तब, लेकिन आज ना ही माना। हम कहा चली रच के समझाई बुझाई दे उपधिया भैया के उन्हों कि का है। ये दुबे महाराज, अब देखा घर में बाटे, घरे में जानता है जहाँ चार ठे बर्तन रहत है, छोट मोट किच किच कच कच होत रहत है, ये तो रोज के राज काज है। का किया जाए? और चाय पानी मंगवाई कुछ? नहीं भैया, चाय पानी तो अपना कैले, हमार चक्कर छोड़ दे, हम जाते अपने यहाँ कैले भाई। अच्छा, अच्छा, अच्छा। जाई? जा, ठीक महाराज। अपना पौते हैं चाय पानी, हमें कहत हैं पीबे चाय पानी। हमेशा लड़त हैं, कर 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 कपारे देखत हैं, मुँह लटका बा उनका। हमहू पूछत हैं जना, फिर मारा दी। 2 hours later. बैठ के मोबाइल चलावत ही ना कि रच के लड़किया संभाली, लड़किया संभाली कि काम करी घरे के। कहो राजू भाई, तू हरदम मरचा उरचा खाए रहा, तू का कर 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 करत रहा, तू का इतना प्यार से ना बोल सकतू रच के? हाँ, हमरे प्यार से बोली ना, जाने? जे प्यार से बोला तो जा, चला जाओ करी लगे। तू ना सुधरबू। का सुधरी, बिगड़ी के कौनी ओर से है? का भैया बदिया? जा, अच्छा अंदर, इहो ना देख तू के आवत जात बाटे। जा भागी अंदर, जा चाय बनाओ तो। जा चाय बनाओ तो। जा। का बिट्टू? आवा दोनों जने झगड़ा में तो हम पिसात हूँ, का करूँ? अब ये बोलिए, का होता? ठीक है, बात हुए महाराज, ये ड्यूटी जाके तैयारी होता है, खाना पीना बनाता है। अच्छा, अच्छा। हाँ, वो लड़की को परेशान कह रही बिट्टी हो ना, तो वो कहीं लच के ले ले। लड़किया कहीं ले भी ना कि कुछ तक गुस्सा नहीं, चरचरात रही ना, मैं कुछ आवाज आई जात रही, कर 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 लगा, हमें लगा बाजत रही तो ऐसे का। हाँ, जनता ही है, रची रावा उनका तो हरदम चालू है देहात का। कहो बढ़िया भैया, एक बात पूछी बताऊँ? हाँ, बोला। कैसे तू जियत है यार, दिन रात कर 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 ही तोरे कपरवा पर लगी है इन्हीं। अरे दुबे भैया, ई भल बा इनकर कर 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 कर, समझा? हाँ। जौन बड़ी सीधी और संस्कारी बन के बैठी रहत हिन ना, बोलती ना, अपने मने में जौन सांप लइके बैठी रहत हिन, और जब उनके अंदर जब वो कहा ना इकट्ठा होत होत जब वो बम फूटत है ना, तो का करत हिन, वो प्लान कई के लई जाए के कतौ पहाड़ी पर ढकेल देत हिन, तो कतौ लई जाए के बाथरूम में टाइल्स के नीचे पैक कई देत हिन, न केहू लई जाए के ड्रमे में पैक कई देत हिन। भैया उनसी ते भल हईन कम से कम। हाँ, दू डंडा मार ले चल। कम से कम झगड़ा किचकिच कई के कम से कम आपन भड़ास तो निकारे जात हिन। लेकिन भैया जौन बड़ी सीधी बन के बैठी रहत हिन, वो मन के भड़ास ना निकाल पावतीन। वो जानता भैया, वो का करत हिन जानत है? अपने मनई मन धइ के गुहथत रहत हिन। समझा? अब उनके एक आध दू चार ठी रहत, अब ये देखा जौन किचकिच करत ही तो इनका हम ही लेबे। अब इनका जौन कुछ झगड़ा मार, जौन टंटा करे, वो हम ही से कइ लेइहैं। इनका दूसर केहू ना आई है। ए भैया, ऐसी बढ़िया बात है कि इनकर किचकिचवा हम्मे रचिरावा हम झेल ले भल बे। समझे? आज 9-10 साल शादी के होई, ये जाना ऐसे ना बीती है। समझत है? आजकल कितनी लफड़ा बा ना सुनता है कोई। ना, उससे तो अच्छा ही बा। ओसे लाख गुना अच्छा दुए महाराज, जाना, हम तू कम से कम चला रची जावा राजू कि झिक झिक किच किच केकरे घरे में ना ही होत बाटे। अब चला भाई, हम ही से लड़ ले कम से कम। और जौन सीधी है ना, लड़त। तब? देखे, गुड़ियो लड़त है ने। हाँ। पंकज से देखन कितनी सीधी है ने। बताओ, देखा कितना सीधी लागत है। हाँ, लागत है ना, लेकिन लड़ती ना है। अरे, इतना लड़त है, बेचारी लेके झोरा भागत है। बेचारू कहो तो तोही ड्यूटी ही पड़ा रही तब ठीक। हाँ, हाँ, हमारी देखा कितनी सीधी लगत है। लेकिन ए, बन गयो टिफिनिया सत्या, लेके आवा जाई, ड्यूटी लेट होता है यार। चला। जा तब फिर। चल अच्छा, जय श्री राम। जय सिया राम भैया, जय सिया राम। ए लड्डू, अपना देखा डब्बा फब्बा बना हो, ले दे के जा, हमरे चाहिए के चक्कर में परबे त पता लगा, वह जौन चाहिए अधिया कुचात है, वही से कतई का कुटनी धई न दे।